अरे दादा, हम ढरकावन चढ़ावे आ रहे छोटकी पतोहिया के, ना समय तोरे यही समय छींक आवे के रहा। अरे मम्मी, तो छींकियो केउ रोक पाई? हम जानबूझ के नाहीं छींकेन है। रहने दीजिए मम्मी, छींकने दीजिए, नो प्रॉब्लम मम्मी। जाको राखे साइयां, मार सके ना कोई, कुछ नहीं बिगड़ेगा मम्मी हमारा। अरे बप्पा, ई जाते इतना टिभोली ना सुनाओ। अरे दादा, मने अभी नई नई उतरल हू तुरंत है, अब का तू टिभोली सुनावे लागी? दीदी, मैं आपको कुछ नहीं कही हूँ, मैं सासू माँ को समझा रही थी कि कुछ नहीं होता है छींकने उकने से। तो हाय रे दादा, इतना बड़ा बयम्मर करे कौन जरूरी रहा, जौन जौन कुल कही हुआ अभिन का। मम्मी, चाची आजी कोर से लागत ही। मम्मी, बोलो मम्मी। हम ढरकावन चढ़ावे जाई तो ढरकावन चढ़ावे भर बोलो ना को जनी। ओम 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 ओम। ई कवन मंत्र हुआ मम्मी? हंसी आवत है तोहरे, तुम्हार मजाक उड़ावत हियो। नाई रोक पाएन हंसियावा तो का करी? अरे ना सब है, तू धसियो नाई, देखो छोटकी पतोह है तो हमार नाई हंसिस। छोटकी चाची मना में हंसत हई है आजी। नहीं, मैं मन मन में नहीं हंस रही हूँ। नहीं देखत हो छोटकी पतोह, ये तोहर जेठानी हो कि दुश्मन? मने बताओ, हम तोहरे आवे पे ढरकावन चढ़ाई थे तो इनके हंसी लागत है। अरे यह नाते हंसी लागत है कि हमहू दुल्हन बन के उतरी रहेन, आज तक कब्बो नहीं ढरकावन अरकावन हमार चढ़ाए रहियो। बस, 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 यह कहो। अरे दादा रे दादा, अरे माई रे, बड़ा बेकार तोहरे लागत है। जाओ इरखा हा, छोटकी पतोहिया देख के हमार तो जरी मरियो। मम्मी, दादी बड़ी झगड़ालू लग रही हैं। देखा, डेजी हमरे ओर से लागी। मम्मी, डेजी हमरे ओर से लागत ही। मम्मी, चलो नानी के घर, दादी बहुत झगड़ा करेंगी। मम्मी, देखा डेजी कितना निक कहत ही। नहीं बेटा, ऐसे नहीं बोलते। का भा मम्मी, तू तो हमारे जो मिष्ठी बोल देती तनी भर तो कहलू कि तू सिखाए पढ़ाई हियो, और बिटियावा बोलत ही बा का नाई कुछ कहियो। काहे कही, अभी वो लड़का है। निमकी कहूँ बुढ़ाई गई। अरे अभी वो पहले दाई हमें देखत भी तो डरा थी, तोहरे निमकी तो हजार दाई आई गई तब से। दादी, देखो हमार फराक सुंदर है। अपना देखे का फराक सुंदर है कि नहीं, जैसे अपना ही वैसे फराको होई। दादी, देखो हमारा फराक सुंदर है। हाँ नतिनिया, हाँ छोटकी नतिनिया, जैसे तोर माई गोरहर ही सुंदर ही वैसे तहु है। दादी, हमार मम्मी करिया ही तो हमहू करिया ही ना। अभी तक आजी कहत रही, अब दादी कहे लागी। ये तो का भाई मम्मी, डेजी का सुनिस कि डेजी दादी कहत ही, बस वो दादी कहे लागी, लड़कियां हुए। अरे अभी देखिए क्या क्या सीखेगी। हाँ तो है। ऐसे नहीं है, खड़े खड़े मुंह ना ताको। चलो पूरी सब्जी बा खीर निकारो, पतोह मुँह जुठारे अपन। मुँह जुठारे कि खइहैं दादी? बड़ा बात टुपकैली हो तोहर बिटिया। मने बताओ, आज से इतना ये बढ़ी गई। कहत ही मुँह जुठरिया कि खइहैं दादी, बहुत बात काज करत ही हमार। ना बहनी, ना बोल कुछ। सासू माँ, डोना दीदी नहीं दिख रही हैं। वही है डोना टोना, उनका नाम ना लियो बच्चा। दीदी, कहाँ है डोना दीदी? अपने कोठरी में बैठी बैठी हुई है, कुछ करत धरत हुई है, अब चलो मिलो। कहीं जाए मिले, उन्हें ना आवक चाही मिले। अभी नई नई अब आए और दुआरे पा ही खड़ी ही, नहीं आवक चाही वन्ना। अरे तो कोनो काम में बाझी हुई है, जानत ही कि अब घर में अइबा करिहैं तो मिल लिया। ये कि वैसे जर मरी है, मिले आई हैं। मम्मी, मझली वाली मम्मी नहीं दिख रही हैं। अरे बहिनी, बड़ी मम्मी का तो पूछबे नहीं करत हूँ, खड़ी है अगवा। का भा लाला, हमन आए पूछत हूँ, हम बड़की मम्मी होई तहार। मम्मी, नाना के यहाँ जब रहती थी तो वहाँ आपका नाम नहीं लेती थी, मझली मम्मी का नाम हमेशा लेती थी। अरे जाने दीजिए दीदी, कहने दीजिए उसको, मैं हमेशा आपका नाम लेती थी। बच्ची हो, नहीं जान पा रही है। जरूरी है केहू के नाव गाँव लियो क्या बच्चा? केहू के ना नाव गाँव लियो तुहू, हमें तो सब है घूघर बराए है। केहू ना ये आपका कुछ कहत है। या बच्चा डोना, तुहैं ही बार में अभी समझाई देत बाटी, अभी घर मा है तोहरे डोना जौन सौती है। सौतिया डाह बहुत बेकार होत है या बच्चा, ई सब हो नहीं रहा, यह तोहरे मर्दे का गलती है। ई जब डोना से बियाह करिस लव मैरिज, ओकरे बाद डोना आई बियाह का, तो डोना रिसिया चली गई, तो ई बेचारा दूसर बियाह करिस तुहसे धूमधाम से बढ़िया से भाई। तो केहू गुजरी फिर फाट परिस बदिया में बच्चा, तो का करी, हमरे लोग के कोनो गलती नहीं है। बच्चा का करी, तोहरे सथवा धोखा भा है। रहने दीजिए, मत रोइए मम्मी, ये सब होनी है। होनी का खेल कोई नहीं जान पाएगा। हमारे नसीब में सौतन ही लिखी थी। किसी किसी का नसीब ऐसे ही होता है, वो जो लिखा है वो आगे होता जाएगा। आप लोगों की कोई गलती नहीं है। जब वो शादी कर लिए थे लव मैरिज, उसके बाद यहाँ आ गए, फिर उनका उनसे मेल मिलाप छोड़ छुड़ौवल हो गया, तो वो बीच में फिर हमसे शादी कर लिए। अब अगर वो आकर वापस रहने लगी तो अब कौन उनको निकाले, रहने दीजिए, क्या करना है। अरे बच्चा तो भोगत ही, भोगत ही, एको लड़के बच्चे नहीं हैं। देखल जा मम्मी, ई चीज आप बहुत गलत कहत ही। जेकरे लड़के बच्चे ना होते, कहीं ना कही जात कि भोगत ही, भोगत ही, उनके लड़के बच्चे ना होत हैं। इहो एक ठो लिखंती हुए। आपके ना भय हुए तो आपका क्यों ऐसे कहत तब? देखो, देखो, देखी छोटकी पतोहा, ऐसे जब डोनवा टोनवा का कुछ कह दी थे तो एकरे बहुत खलत है। मम्मी देखा जा, हम साफ बात कही था, लड़के बच्चे सब कुछ नाहीं हो, पति पत्नी प्रेम से रहें वह बहुत है। शादी ब्याह भय तो पति पत्नी साथे रहा, लड़के बच्चे ना रहे तो का मेहरारू जिए ना दिए, मेहरारू मर्दे ना जिए दिए? हे, हे, हमें मर्दे मेहरारू के नाव कहाँ से आई कहो? तू बात बहुत बढ़ावत हो कलबुट्टा। मम्मी, बड़ी मम्मी का नाम कलबुट्टा है? दादी, हमरे मम्मी का कलबुट्टा ना कहो, डेजी हंसत ही। मत हंसो बेटा किसी के ऊपर, तुम लड़की हो, पता नहीं क्या कैसा बीतेगा आगे चलकर। देखो हमारी हालत, शादी हो गई थी हमारी, अब सौतन भी आ गई है। नसीब कहाँ कैसा मोड़ ले आए, कुछ पता नहीं है। अरे दादा, ऊपर वाले सबका ऐसे पतोह देउ जैसे हम्मे दियो हमार छोटकी पतोहिया। कितना बढ़िया ज्ञान अपने बिटिया के देथी, कितना नीक समझावत सिखावत ही। दादी, हमरो मम्मी हम्मे अच्छा अच्छा चीज सिखावेली। ते मने सिखौती काहे नहीं? तोहर मम्मी जे सिखौती तो सकलिए माई जानत ही। बड़का पतोहा, अरे खड़ी होइके ताको न, चला, दू ठो पूरी सब्जी निकाल दो, खीर उर मुँह जुठार ले पतोहिया। चलो छोटकी पतोहा, चलो घर मा, और हई सामान वामान हम भेजी थे पुनवसिया उजगरा का, उठा ले चला घर में। चलो ससुर का अपने पैर छुई लियो, चलो उन्हू का पैर छुई लियो, हमार बच्चा डोना दाई, जौन बैठी ही घरा मा। अपन फर्ज पूरा कर दो, का करबू? और तो गोड़वा छुए भुलाई गई ज्योति। ए दीदी, चलिए अभी अंदर सबका पैर छू लेंगे। बुरा ना मानियो ज्योति, कही का धरा ली थो गोड़वा, और का करी तुझसे जब तोहरे होश नाई रहा। अरे भाई, जेठानी हुई, देवरानी हो तो तोहार फर्ज रहा धरे का। नरक हो गया है इन लोगों के साथ। चलिए, चलिए दीदी, अभी अंदर छू लेंगे पैर। हाँ तो है।